अरे बप्पा हो बप्पा, जवन कस गरम घाम सरवा मारत है कि नहीं, लहसुनो खने पर लेके दिए बा। इतना खन पाए है, लेकिन आह देखा, एक जनी सोई है। अरे इनका तो कुछ कहा ही ना जा सकत। अरे हे, हे, हे मेहरारू, अरे हे लड़की, अरे सौबे तोहका समझ में आवत कुछ? क्या हुआ? अरे उठबू, क्या हुआ कह दू बस। अरे ये खाली सोवाइन होता है? क्या करें? अरे क्या करे, भैंस खड़ी होई कि कुकुरियन की नाईं नाचत है, किरियान कुकुरिया से तोहे समझ ना आवत है? क्या? अरे नाई माई बाबू हैं, तू कोई रो नाई डाल सकतू? ये क्या होता है? जवन थबड़ा मारत वहाँ कुल समझ में आ गया, क्या होता है, क्या होता है। वो आँखी भैंस वैंस नहीं देखी क्या रे? नहीं, हमारे बम्बई में ऐसा सब कुछ नहीं है, समझे? हाँ, तब तो अरे बम्बई में सुअर ही है कुल। चल कोई डाल, चलू। नींद लग रहा है मुझे, डिस्टर्ब मत करो, मुझे सोने दो। अरे तो कहा था चलू चुम मार के। हम देखिए, हम भैंस वैंस देखे, मगर कभी किए हुए नहीं हैं, जानते हैं। तुम्हें करना है तो करो, हम नहीं कर पाएंगे। अरे तो ज्यादा ही है, इंग्लिश मत छाटा, चुम मार के चला करा। बाबू माई गए हैं गेहूं काटे, ना है तो कई लेते ना तो बुलाते। तो रहने दो ना, मम्मी पापा आएंगे तो करेंगे, आपको करना है तो जाओ करो। तब तो एक थरिये पहले बैठ जाबू खाए, तब ना कहबू मम्मी पापा खाए लेहीं तब हम खाब। गर्मी लग रही है, लाइट भी नहीं है। बेना चलाए ले जांगर होते। बेना कौन चलाए, हाथ दर्द करने लगता है, दुखने लगता है। हाँ, बेना चलाए ले, हाथ दुखे लगा तो बड़ा सोने खाऊ। चला चुम मार करा, चला। हम नहीं कर पाएंगे। कहा तही उठ जाओ तू। आपको हमारे ऊपर दया नहीं लगता है, काम कराते हो? का दया लगे? तू लड़किया लाग हऊ अबे। क्यों इतना चिल्ला रहे हो? चिल्लाई ना तो अब उठ जाओ, कहा था चुम मार के। बोल रहे हैं हम नहीं किए हैं, भैंस वैंस जानते हैं मगर हम कभी किए नहीं हैं अपने मम्मी की इधर। माई भैया हो तू? क्या हुआ? ऐसे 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 तू बैठी रहू तू घूंघट खोल के। तो क्या करें, यहाँ पर कौन है घर में? अरे कौन है, कौन है? यहाँ ना कि यहाँ सब दिवाली का आँख और कान होत है, समझू? घूंघट काढ़ लिया। घर में रहे तब पर भी घूंघट काढ़े, कहाँ मम्मी पापा है, कौन देख रहा है घूंघट काढ़े? का अपने माई बाबू देखी तबे तो तू ओथा करबू, गांव देश वाले ना देखी? बाहर जब निकलेंगे घर में से तो काढ़ेंगे घूंघट। डाल चुमा डाल, पहले डाल। चिल्लाओ मत, समझे? ना, चिल्लाओ मत। और क्या? और चल उठ। कहाँ चले? चल उठ, कोई डाल भैंसी पहले, चल उठ, उठ पहले। हम नहीं कर पाएंगे। अरे तो कहा था चुम मार, चलू, चल उठ, पहले चल उठ, चल कर। कहबू ना? नहीं। अब करे के पड़े, अब कुल करबू तू, गोबर पानी भैंस खियाओ पियाओ सब कुछ तू कर, चला। अब आने दो, मम्मी आएंगी तो करेंगी ना। ज्यादा इंग्लिश मत छाटा, इंग्लिश बम्बई में चले ना चले, गाँव चल, चल। हम नहीं कर पाएंगे, हम नहीं कर पाएंगे, बोल रहे हैं ना। उठाओ, उठाओ, उठाओ जल्दी से, उठाओ। ये क्या है? अरे का आई, कोयर है, भूसा, उठा लो, कहा थे कह दे। कैसे करें इसको? भर में भर। ढंग लगा के भर तू ना। कितना गर्दा निकल रहा है। गर्दा बा निकले। भर पहले, सही भर। बस। रख जांगर लगाओ तू ना, जांगर से भर तू ना। बस, बस, कह दे। भर पूरा। गर्दा मत उठाओ इतना। अरे तो कहा था, ये मूड जिन खराब करा, भर लिहू कायदे से। कितना गंदगी है इसमें। हाँ, गंदगी है। हो गया। लेके चल, लेके चल, भैंसी कोयरे में चल। कहाँ चले? अरे भूसा ले चला, भैंसी कोयरे में डालबू और कहाँ चलबू? वह बने है। हमारे वहाँ मम्मी की इधर कभी किए हुए नहीं थे, समझे? कहाँ चले? कोयर डाले चल। मम्मी मारेगी तो? चली आवा कायदे से। मारे तो यहाँ पे रख। भाई, उधर साफ कर, उधर साफ कर। अरे वो गंदगिया निकाल, बहरवा धर तू ना, मुँह बनाए हो। किस चीज से मार रही है ये? हाथ मारत है कि तोहे देख मोह मारत है। किस चीज से निकाले? अरे हथवा से निकाल तू ना। हाथ से पहले ओका निकाल, पूरा हौदा साफ कर तब कोयर डलाए। ये हौदा, पूरा हौदा साफ कर, ओकरे बाद कोयर। अरे तरह के ढंग से साफ कर तू ना। बदबू मार रहा है। बदबू मार रहा है, कोयरवा बदबू मारत है। छी, इसमें पानी चल, दोनों हाथ लगाओ, दोनों हाथ लगाओ। अरे मामा। उठाओ, दोनों हाथ लगाओ, उठाओ। रुक जा पाड़ी, रुकी रहा। हो गया। अरे सही से साफ होइ गए? हाँ। चल ले, कोयर डाल, अपने हाथे डाल, डाल, ऐसे डाल जा कोयर। तसला निकाल पहले, तसला निकाल। छी। छी। अरे तो कहा तही। बहुत बदबू मार रहा है। अब हाँ, तो बदबुआ में हम दो थपरा लगाए देबे। हो गया ना? हाँ, होइ गया। अबे भवन आई, जवन ई होइ गया। और अबे दूसर बाकी बा। तसला उठाओ, तसला। आज उठावा तसला। बहुत तू शहर में राज किए हो ना। आज तू गोठ बकरी है, नोहनों के सेवा पाला करबू। चलावा। हम बकरी के नहीं करेंगे। बकरी के ना करबू ने, नाहीं तोहार खाना पीना बंद होइ जाए। चला उठावा बे, चल, चल। करे, रुक पहले। क्या हुआ? और तोका समझ में आओ तो कि हम का कहे हैं? क्या कहे थे कुछ? पहले मुंह ढाक, पहले ते मुंह ढाक। कैसे ढाके? मुझे कैसे बताई, ऐसे ना ढाक पाऊ तू, मोहना हो। तसला उठाओ, चल गोबर काढ़। हम गोबर ओबर नहीं काढ़ेंगे। चला चुम्मार के काढ़ा, चल पकड़ तसला, उठाओ, चलाओ, आओ गोबर काढ़, आओ। कुल गोबर काढ़ ही बे, जितना से पूरा। चलो उठाओ, नहीं उठाओ, ये गोबर उठाओ। ठीक है, हम नहीं उठा पाएंगे। उठावे के परे, उठाओ पूरा। तोहार बदबू मारत है ई गोबर। अरे वो भैंसिया मारे ना, वैसे झौकारत है। पहले सुना, पहले ई गोबर से तू आज जौन घिनात हऊ ना, सुनत हऊ? ई जौन इधर या देख तू ना। भैंस देखिए क्या कर रही है। भैंसिया खाए जात, खाए ले जाए, 6 महीने हगबे न करे। सुना पहले। क्या? ई जौन गोबर है ना, इनमें भगवान के वास होत है, भगवान की पूजा होत है इनमें। तो आप ही उठा लीजिए, हम नहीं कर पाएंगे, रहने दीजिए। हम तो उठौबे कर रहा था, तू बैठ के पहले मुंह ढाक, मुंह ढाक पहले। कैसे ढाके? कैसे? क्यों देखत ना है, ना है कहीं सूरज सरवा में बसुआ हो गया। चल, गोबर उठा, गोबर, गोबर तसला में रख और चल पाथ। रहने दो, मम्मी आएगी तो करेगी ना। कुल मम्मी करी, आज से तू करबू पूरा काम, तो तोहाई करेगी, उठाओ। उठाओ, पूरा उठाओ। मैं तो फोड़ दे मुँहवा में, उठाओ, उठाओ, पूरा उठाओ, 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 पूरा उठाओ, पूरा उठाओ। बात तही रोवा जिन। उठा लू के पूरा उठाओ, उठाओ। कभी नहीं सोचा था हमको ये सब करना पड़ेगा, गोबर सोबर सब उठाना पड़ेगा। अरे, ई तब भैंसी के गोबर है अबे, और किथो गोबर उठवाई देब ना, तब तोहार अकल ठिकाने आए। जौन एक खइये खाए के बैठ खाली सोवत हूँ ना, उठाओ पूरा। कभी देहात में शादी नहीं करना चाहिए। हाँ, एसी में रहा चाहे, पूरा गोबर उठाओ। चलो उठाओ। अरे मम्मी रे, अरे मम्मी, उठाओ पूरा। लगा लीजिए मोना में। चलो उठाओ, पूरा मूड़े पे उठाओ, मूड़े पे। कैसे उठाएं? उठाओ पहले, उठाओ, मूड़े धर। बहुत वजन है। वजन है, ले उठा। ले पकड़, हाँ पकड़। कैसे उठे? अरे जैसे उठा। अपने मम्मी, चुप। किधर कभी किए नहीं थे। नहीं के हुआ आज उस करबू। चल जो पाथ, जो। हमें पाथना नहीं आता है। हाँ, जैसे आवत वैसे पाथ, जा। करे तोका हर दाईं समझाई। क्या हुआ? मुंह ढाक पहले, पहले ते मुंह ढाक। कैसे ढाके? कुल गंदा लगा है। ये कैसे? उठा, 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 उठा। ये देख, इतना नहीं कहीं सरवा में बस वही का। चल, पाथ के तब आए। अब जहाँ पथात है। कैसे पाथना है इसको? पथनौरी जहाँ पथात है, वहीं के पाथ के आओ। रख देंगे, मम्मी आएगी, पाथेगी। चल, रखिन का है? भाई लाग है शहर में इतनी।